ओ बाबा। अरे भैया लुटावन, कहाँ? अरे बाबा, बहुत दिक्कत है। आओ, और कोई है का? हमार भैया, अभी तो दिक्कतिया है। आओ देखी। हाँ, चप्पलिया निकाल दो, निकाल दो चप्पलिया। ए, का तो लागत है भूत ऊत पकड़े हो। देख ले बाबा, तुम जान बाबू का है। बैठ नहीं, बैठ। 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 देखो बाबा। कहिया से है लुटावन? कलिया रतिया में भवा है। लाया हो? हाँ, अगरबत्तिया लाया, संगम में ले आया है। लाओ। ये अगरबत्तिया। ले लो, ये। बड़ा शांत देवता लागत है, लागत है। देखो बाबा। तो लुटावन, दिक्कतिया का का रहत है? सोवत गावत ना, कूदत है खाली पूरा। ना खात है, ना पियत है कुछ। परेशान कर देत है रात भर, ना सोवत है, ना हमने सोवे देत है। तो पूछे नहीं तो कहाँ से? देखो का दिक्कत है। रुको, अपने गुरुवर का फोन करिए। हेलो, हाँ, ठीक है बाबा, ठीक है, ठीक है, अगरबत्ती लगाता हूँ, बस तुरंत मार पड़े। कबलुआ, कबलुआ, हाँ बाबा, तुरंत कबलुआ आ जा। ठीक, ठीक बाबा, बहुत दुख, ठीक बाबा। बैठ, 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 बैठ जा, बैठ जा। नहीं, नहीं। दूसरा दुष्ट बाबा। नहीं। 50 मिला होगी। का कर लेबो? 50 में का कर लेबो हमार? का कर लेबो? 5 लाख। का कर लेबो, का? का कर लेबो? 50 मिला, 50 मिला। रुक जाओ। छह 20। छह 20 है, छह 20। बैठ, बैठ, पहले बैठ। बैठ, बैठ, जला दे। बैठ, जला दे। छह मिला, छह। बैठ। छह? हाँ। ठीक है, छह। छह। शांत बैठ, शांत बैठ, नहीं तो जला दूंगा, तुरंत जला दूंगा भाई। शांत बैठ, शांत। लुटावन का अगरबत्ती लगाओ भाई, इसका मार पड़ने चालू। लगाओ, लुटावन का पकड़ाओ। शांत हो, शांत हो, शांत हो, शांत हो। लुटावन परेशान ना हो, अभी सब भस्म कर देते हैं। बाबा, होश में लाया जाए इसको और अपने स्थान का प्रसाद दो, ताकि इसको होश में ला सकें। लुटावन। हाँ बाबा। लो, एकरा थोड़ा मथवा पे लगाओ प्रसाद। ला बाबा। होश में आ जाएगा अभी। आओ। कौन हो? काहे बच्चा के सुते परेशान करे है? देखो, 50 हो, 500 हो, सबको जला दूंगा। शांति से बताओ, कहाँ रहे, कैसा का है, कैसा के परेशान करत है? परेशान करबे, जिंदगी भर परेशान करबे। ना मनबे तू का जलोही पड़ी। छोड़ नाहीं सकित है इनका हम। नाहीं छोड़बे? नाहीं छोड़ब। तोरे सब सोखा। ठीक है, देख बहुत आए, बहुत गए। नाहीं छोड़ब। रुको, शांत करो। नाहीं छोड़ब। नाहीं छोड़ब तो नाहीं छोड़ब। नाहीं छोड़ब। नाहीं छोड़ब बाबा, नाहीं छोड़ब रे। नाहीं छोड़ब रे, नाहीं छोड़ब। नाहीं छोड़ब। मार लगाओ जा बाबा। छोड़ो, बताओ, छोड़ो। अब बताओ, जाबे कि ना? अब बताओ, जाबे कि ना? अब बताओ बाबा, और मार लगाया जाए। जाएगा कि नहीं जाएगा? जाएगा। यही चीज पहले मानना चाहिए था तुमको। ये बता, सुनो, जाते तो हो, लुटावन को बृहस्पतिवार को बुलाएंगे, हमेशा के लिए तुम्हें हम आजाद कर देंगे, लेकिन बेफे तक इस बच्चे के ऊपर सवार नहीं होगे। ठीक बा। वचन दो। ठीक बा, वचन। जाओ। प्रणाम बाबा। आयुष्मान भव। ए लुटावन, तू आओ का कह के? हाँ, ओका घरा कह के आओ। राम, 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 राम। आइ का घरा लुटावा? हाँ, लुटाया है इनका। बताए नहीं रहा कि कुछ मुजइहा दियो ना आई रहा। तब मंगबे ना का, बतइबे ना कियो। अरे हम कहा कि मैं ओकर ना बताई भाई, मने पिठैया के यहाँ पूजा करे पड़ी तब ओकर जलाए पे हम। तो बताओ कि जितना दे दी। 500 रुपया तो कम से कम दे दो, कुल सारा सामान वाला आवे था। हो जी 500 में? हाँ, हो जी, और कुछ घटी बढ़ी तुम दे, घर का हो, बच्चा जाना तो ज्यादा रुपया पे ना ले सके। ठीक है बाबा, दिया दीजिए 500। अरे लुटावन, मलवा तो ज्यादा रखे हो दोस्त। ये तो बाबा 500 मांगे, इसलिए कहे ना हो जाए। अरे हम जाने कि पाने से क्या ना हुआ, सदा ही जो पाने से। बोहनी ना आए भरा सवेरे से, मने सामनवा लावे। अच्छा, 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 ठीक है। ठीक है, ये परेशान ना हो। अब पुड़िया उड़िया खोइबे नहीं करे आपको। ले पुड़िया ले लो बाबा। हाँ। लुटावन तो बहुत महीन हो यार। का, अब बाबा आपका महीन है, 500 मांगे, 500 दे दिया। मांगे तो पुड़िया पाई। अब बताओ, ये कमला पसंद था। बताओ। जिंदगी झंड गई तो। बाबा प्रणाम। देखो, ये क्या हुआ? बाबा प्रणाम। आवाज आवाज देके आवे चाहिए, डायरेक्ट चले आओ। बचौना हो यार। परेशान हन। बैठो। बचौना हो। अच्छा। का बे बचावन इनका? बहुत परेशानी है बाबा। कहारत ही यार, बेचारी कहारत ही, का बात? अरे बहुत परेशानी है बाबा, हम झेल गए। अच्छा। हाँ। अरे बाबा। ए, एका तो कहूँ देखाहू ले गए रहो शायद यार। अरे अब का बताई बाबा, बहुत जगह देखाए डारे ना। दिक्कत का है? एकर पेट पिरात। तो ये कुछ बतावत ना है के हो? कुछ नहीं बतावत है बाबा। लागत है पेटा बहुत दर्द करे। बहुत ज्यादा। अरे बप्पा। अच्छा तो नमवा बता, अगर फलवा खोली तो नहीं? अरे बप्पा। बाबा गूंगी है, बोल नहीं पावत थी। एक पाया का बोलते स्टिकर छपवाए लान ना। लुटावन भैया देखो का नाम है का? बताओ। अनारकली लिखा है बाबा। अनारकली? हाँ, अनारकली उर्फ महादेव बाबा। अनारकली उर्फ महादेव। बप्पा का नाम का है एकरे? एकरे बप्पा का नाम रहाई दियो। अरे भैया, एकरे बप्पा का नाम है? रहाई दे बाबा। अरे रहाई दियो ना, एकरे बप्पा का नाम है? बाबा, वह नौवा है, रहाई दियो। हाँ। एका तो खब्बीस पकड़ते यार। अरे बाबा, देखो, बहुत परेशान है हम। अच्छा। हमें मारे डारत थी। अभी शांत हो जाएगा, शांत हो जाएगा, लेकिन ये ऐसा है, 500 रुपये व्यवस्था है। अरे बाबा, ठीक कह दो, 500 का हम और या लुटान भैया लेके आई है बीफे के यहाँ। अच्छा। बीफे लेके आओ, फिलहाल एका हम आराम कर देते, आराम हो जाए। अच्छा। ठीक है बाबा। बाबा, इसके ऊपर, हाँ, इसके ऊपर तुरंत क्या? ठीक है बाबा, पूछ लेते हैं। तो मार लगाया जाए बाबा, और मार लगाया जाए इसे। कौन हो? बताओ। सुखनी हुई। अच्छा, सुखना, सुखना। हाँ। कैसा गाइस? उधर छगड़ी चरावत ही। हमें पसंद आए बन, इनके ऊपर सवार हो गया। अच्छा। हाँ। और तेज मार लगाया जाए। बाबा, शांत किया जाए, शांत किया जाए बाबा, शांत हो। सुनियो। सुनन बाबा। रावण भैया। हाँ बाबा। छगड़ी चरावे गए रही, मलके से छगड़ी चरवावा था। अरे भैया, का करे, हम लोग बाहरे चला जाए थे कमाए धमाए। लड़कवे कहाँ गए? अरे लड़कवे सब परा रहा था वैसे। तो भैया, ऐसा है कि इसको आराम हम कर देते हैं। अच्छा बाबा। हाँ, बहुत ज्यादा खब्बीस पकड़ है। हाँ। तो भैया को ले आयो। अच्छा, ठीक है बाबा, ठीक। तो ये लो भभूति हो। अच्छा, अच्छा। ये भभूति कैसे दिन पेटवा में से मालिश करिया करी। अच्छा, अच्छा। हाँ? और सुखना के साथ हम बताई, पकड़ो। ये अगरबत्तियाँ सुखना के मुकुट में लगा देकर सुनाई दो। No, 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 no. अरे सुखने, ये पेन का छोड़, और जा। जब। जावे? हाँ। बाबा, इस पिंड की रक्षा करना बृहस्पतिवार तक। जाओ सुखना। ए भैया लुटावन। ए, हियाँ आओ। भैया, हाँ, ठिकान है, लुटावन भैया, आराम हो जाए। देखा तो है कि शांत पेटवा पूछ ले भैया, ठिकान की ना है। पेटवा ठीक आइ गए? हाँ। ठीक है, ठीक। बताओ, का बात है? जयवा दे दो भैया, जयवा। दीत है बाबा, दीत है। ये बताओ लुटावन, हाँ। मने बाबा ठीक ठाक हैं? काहे, तुका कौनो शक लागत है? शक लागत है, पहले पैसा जौन मांगत है। अरे, तो मने अपने घर से पूजा पाठ करिए, तो मैं झुकवाऊँ तुम्हें क्या? अरे, पूजा पाठ करे 10-20 रुपया लेत है कि 500 रुपया मांगत है? अरे, सामानवा लइहे, तो तुका देखावे करी, जौन तारे सामानवा पूजा करी है। का लागत है इनके पहले ई? आजकल महंगाई देखते हो, इतना महंगा महंगा सामान मिलत है। ये बतिया तो सही है, महंगाई है। अब अपने भैया को हम दिखा लेके गया, एकदम ठीक हो गया, हमहू 500 दे के आया है। अच्छा। हाँ। तब मने दे दी पैसा। अब देखो, तारे सामने मेहरुआ का आराम हो गया है। अरे हाँ, वही तो बात है ना, आराम है कि बहरवा के जाने का हुए। नहीं, नहीं, शक ना करो, बाबा हुए हैं तो इतना फेमस बाबा है तो उनके ऊपर शक करत हो। अच्छा। हाँ। चलो ठीक है, दे दी। अरे भैया लुटावन। हाँ। ये खुसुर मचावन बैठे थे। बताओ बाबा। तोहरे दोनों जने बहुत खुसुर फुसुर करे, कुछ शक का है मेरे ऊपर, पाखंडी समझे हो? नहीं बाबा, पाखंडी नहीं समझे। अरे हाल चाल लेते हैं। तहार भविष्यवाणी करे जैसे भूतकाल के परेशान ना हो। बाबा, इनकी भूतकाल की जानकारी दिया जाए, दिया जाए। अच्छा, अच्छा, ठीक। भैया लुटावन। हाँ बाबा। कहानियाँ इनके ना जाना तो? का भाई? पूछो, कलिया गिरे हैं परसोत्तमपुर कि नहीं मोटरसाइकिलिया? डॉक्टर बंगाली के दवाइयो कराई नहीं। पूछो, सही है? कैसे पता होई गवा? बच्चा, तू का खाए का है, वो बताई दे। आज दाल भात खाए हो कि नहीं? सही गिरे रहा? अरे थोड़े गिर गए ना भैया। बाबा झूठ नहीं बोलिए, अगर गिरे हो तो सही हो। अरे अब इनके बेइज्जती का कही थी हम। का भैया और? पूछो रतियो मारा गया है कि नहीं, मेहरुआ मारी से कि नहीं? No, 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 no. और पोल खोली? बस बाबा, रह दो। अबे बहुत तहार कुछ जानकारी है। अरे बाबा, बहुत पहुंचादार हो दादा। एक है तो विश्वास करके 500 रुपया इधर रखो। अरे बाबा, हम और ज्यादा दे देबे। और एकदम बिंदास रहा, उनका पेट ना पिराए अब। बच्चा, पेट उठ तो नहीं पिरात है अब? नहीं। ठीक है। बाबा। विश्वास है? हाँ बाबा, विश्वास है। और कुछ बताइए। बहुत विश्वास है। एकदम पक्का विश्वास है ना? एकदम। तो फिर बचाओ भैया, तो लेके जाओ, इनका आराम नहीं, बृहस्पतिवार का आओ। चलो अच्छा, तब। ठीक। चलो। लुटावन भैया। ठीक है बाबा, प्रणाम। प्रणाम ठीक है बाबा। जाओ। तोरा भाई ठिकाई की टेंशन ना लेओ। ठीक है बाबा, प्रणाम बाबा। आज बड़ा कम आमदनी भवा यार। आज पब्लिक कम आ गई। प्रणाम बाबा। और कहाँ रहे भैया? बस, अरे दो ठो कस्टमर भेजे रहन, आए रहे। बेटावन लुचावन के पड़ोसी में रहा था। हाँ, लुटावन बेचारा तू ही भेजे रहो का? हाँ, भेजे रहे। लागत है हिस्सा लेबे हो दोस्त। अरे, 475 दे गया। ना करी तुम तो अब ना करबा हमरे लिए। 200 हमर बचे खाए। अरे, पूछे दे तो जेब में खर्चा तो कोई जाए, कस्टमर भेजी था। अच्छा, ये बताओ बाबा। हाँ। कैसे ठुकवाए देते हो? तब करे ना बच्चा, तब करे ना, सिखाई दे, सिखाई दे। अरे शिष्य हो तो कुछ दिन करो, अच्छा, ठीक है, परिश्रम करो। खर्चा हमारा दे दो, हम कस्टमर भेजा करो। एक काम करो, तुका 200 चाहे ना, 300 एक्स्ट्रा ले लो, अगर एक्स्ट्रा जोड़ देबे, ठीक है? ठीक है, आप वेट कर लेकिन सुनो, ये राज कहूँ खुले ना कि पैसा ज्यादा ली तो। यही मुँह बंद कर दिया था, कैसे राज बोलो। हाँ, तो कस्टमर बढ़िया से भेजा करो और माला माल दे दे। ठीक है, प्रणाम गुरु जी। जाओ, ये डबल डबल मोबाइल वैसे चलाई। जय श्री राम, हे भोलेनाथ, ऐसे कृपा दे दो। जय बजरंग।